अरे दादा, एकरे कलुआ के लगे फोन लगाई, बताई दी कि ई बेईमान ई हमरे साथे गवा, वो हमरे माल से बतुआत है। हेलो, अब्बे सुनो कल्लू, अब्बे नमस्ते उमस्ते, अब्बे जाई तेल ले। एक बात बताओ तै बेईमान, कि तै हमरे साथे मोटरसाइकिल बैठ बैठ के गईसी हमरे माल से मिलई, हैं? तोका कहत रहन कि भैया रे, तै विश्वास वाला हिस, अउ आज तै हमार मूड़ी काटत हिस। का मूड़ी काटत हो, तुहे नहीं पता? एक बात तू हमार सुन लो कल्लू, तुहका अतना मारब, एतना मारब ना कि तू करिया से गोरहर होइ जाबो तुरंते। हाँ, दिमाग हमार यार मूड़ सरका है भाई, बहुत दिमाग खराब है का जान लो, जब से हम सुनेन है। का हो? वो हमार चमेलिया फोन किहे रहा। हाँ, नहीं तब यार हमार बात सुन, तू ओका देखत हो तब का कहत हो? फिस फिस दांत निकारत हो और कहत हो, "भौजाई, तू उनसे कमलेश भैया से बतुआत हो तो हमसे काहे नहीं बतुआत हो? हमरे में कौन कमी है? कौन चीज उनके कमलेश भैया के है जौन हमरे नाई है? तू हमरे का ओसे बतुआत हो, तब तू जानत हो कि हमार ओके लबर झबर है, तो तू काहे के मेरे बेईमान कर?" कल्लू, मेरी बात सुन, मेरी बात सुन, दिमाग हमार बहुत सरका है भाई, एका जान लियो। हाँ, जब से हम सुनेन ओके फोन आवा है कि कल्लू फोन कइ के उल्टा सीधा करत हैं, और तू रतिया 11 बजे, 12 बजे कौन काम रहत है तुका करे के लिए? भौजाई, अच्छा तो भौजाई हुए तोहार। अबहीं सुनो हमार बात, हमार शादी होसे भा नहीं, भौजाई भौजाई तू पहले न कहा था, ओकरे बाद ओकरे लगे 11-12 बजे तू रात के फोन लगावत हो, वो तो कहो कि वो पूछ डोलावन नहीं है, नहीं वो हमसे बतौबो ना करत, हमसे बताइस तैसे तो हमरे पूरा खोपड़ी हमार सरक गया। नाई अंट संट नाई बतुआत हो तो तू काहे करत हो? तू 11 बजे रात काहे करत हो? 11 बजे, 12 बजे रात के यहाँ कोई अपने भौजाई या कोई अपने बतुआत है? कैसे बतुआत हो? आए हो बड़का। नाई तो तू हमार बतिया सुनो, अब हम तुहका अपने साथे जौन मोटरसाइकिल से गेन मिले, लेके गेनी, वो हम बहुत बड़ा गलती कर डालेन, लेकिन अब एका जान लो बेटा कि अगर अब तू गलती करबो कल्लू, सुनो, हम एका कुल नाई जानित है, अगर अब तू गलती करबो तो अब मारा जाबो सरतिया। अब एका जान लो कि ऐसन ऐसन जगह मारब तुहका ना कि तू देखावे लायक ना रहबो। बेईमान के रहने के, हमरे साथे रहो तू गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़ा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बढ़नी, डुमरियागंज, सुल्तानपुर, अयोध्या, रांची, बांसी, हैं, कहाँ कहाँ नहीं तुका हम अपने साथे मोटरसाइकिल बैठाए बैठाए के घुमाएनी, यहाँ यूपी से लेके बिहार तक, जहाँ जहाँ रहेन तहाँ तहाँ राखेनी और खवाएन पियाएन पेट भर भर के, चाय पानी जौन पियत रहेन तो तुहका कह रहेन अपने घर के आदमी घर जाना रहेन, और तू घर के होके तू तरे तर तल्ली काटे के सोचत हो। रहा। का तल्ली काटत हो? तू नाई जानत हो का तल्ली काटत हो? नाई तब तक बेईमान जानत हिस कि वहसे हमार बातचीत होत है, शादी ब्याह तय है, वहसे हमार होए वाला है, तब तक काहे तुका दुनिया में और कोई नाई मिलत है बतुआ के लिए? तै काहे को से कहिस? आए हो बड़का नेता बनत हो तू, काहे नहीं तू वहसे काहे बतुआने हो? मन किहिस बतुआइल हिन, मन तोहार बहुत मन कहत है। तो हमरो मन करी तो देखो हमहू तमचियाई देब, मन करी तो हमहू तोहका काट देब पकड़ के, हमरो तो मन कहत है कुछ करे। हाँ, अब बस नाई भैया, भैया हम नाई जानित है। अब हम सुन ना पाई कि तू हमरे ओहसे फोन करत हो, जौने से हमार शादी होए वाला है, ओसे तू बतुआत हो, हम कब्बो एका सुन ना पाई और ना हम बर्दाश्त करब। हम तुहका बताए थे, बोटी, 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 बोटी रोटी बनाए डारब तो काट ही डारब, का जान ले तू का। हाँ, हाँ, अबहीं तू जानत नाई हो गोंडा बलरामपुर के वालन के बारे में। हाँ, यूपी बिहार के लोग बड़े दबंग होत हैं बेटा, अबहीं तू समझत नाई हो, भूल जाबो, तोहार सिट्टी पिट्टी बंद होइ जाई। हाँ, हम कुछ नाई जानते, अब तोहार फोन ओकरे लगे जाए के ना चाहिए, हमरे मलोग लगे बस। हाँ, हाँ, रख बेईमान, रख। अब बेईमान के रे नहीं कहे, बेईमानो नहीं कहे, भैया भैया करते हैं और आए हैं।